अरे चिंटू, वो देखत है कितना दाना एमे बाटे, कहे ससुर मशीनी जिन कटाओ, तू मशीनी से कटाए दिए, कितना दाना गिरिया बे। अरे राजू, कहे रहा कि मशीनिया से एक का तोहार नुकसान न होए, बहुत फ्रेश कटे। कुल बालिन ब्याल दिखात है, एका बिहान मशीन बोलवाओ, भूसा बनवाओ, और एका लखवाई करा, लाठी लेके बैठे या केहू आवे न, नाय तो भाई छेड़ ओड़ चरावे वाले बिन लेइहैं, वैसे बनाई बिन लेइहैं। अच्छा भैया, भूसवा बनवावे वाली मशीनिया है, काम में दाना निकरे? हाँ, दाना निकल गया है। अरे तब ठीक बा, तब उहे बोलवाओ। हाँ, चला बिहान बोलवाए। हाँ, ठीक बा, मैं तब तक केहू खा हाँ, लखत रहा। पता नाई कौने के हई बाल गिरी बे, एक महीना दारू पिए भा बाटे, बिन ले कौनो सावत न होई। एक बोरा पाई जब हमार काम बन जाए, एक महीना दारू पिए भा बा। एक मिले सार आए, रुका भैया के फोनवा लगाई। हेलो, हाँ भैया, एक मिले आए गई खेतवा में। रुक भैया, आवत है, लठिया ले ले। रुको रहुआ, आवत है। चल देखी तो, चल देखी कहाँ बा। केसी पूछ, तू एका बलिए बिनेता है? मोर भैया एक महीना दारू पिए भा बाटे, अबे बिने चला है। सरऊ दारू पिए बदे तू बाल बिनेता है? दारू पिए बदे बाल बिनेता है? तोरे खाए पिए के न हो तो बिन लेता, मांग के बिन लेता है। नून तेल तोरे न हो तो ओका बदे मांग लेता हमसे। दे दे, ना आए तू सरऊ दारू पिए बदे बाल करना सेड़ी गया, भाग।